कुछ नाय मोटका भौजी, घी लेके जात ही। घी? ई कवन घी बा भैया? त बड़ा बढ़िया डिब्बा लागत बाटे। कवन खास बात है एम्मा? कवन घी बा, हमहू बतावा। जानत हो भौजी, ई स्पेशल घिउ है। एका खाए से ना पातर मनई मोट होइ जात हन और मोट पातर होइ जात हन। बहुत स्पेशल घिउ बा ई, बहुत बाहर से मंगाए ही हम, जल्दी केहू के मिले ना ई। ई घियना हमहू के मिल जात त का बात रही। जवन ललकी हमका चिढ़ावत ह, हमहू पातर होइ जाइत, हमहू निक देखाई लागित। चलत ही इनका फुसिलावे, देखा घियना हमहू के देत हिन कि नाही। ए भैया बनवारी, हमहू के दई देता घियना, हमहू खाए के रच पतराई जाइत। देखत ह ना, हमका सब मोटका जिज्जी, मोटका जिज्जी कहत रहत हन, हमहू के दई दा। घियना त हम तोका दइन देइत, पर का करी, एक्कै डिब्बा त मंगाए है अपना खातिर, कैसे तोका देई? चला दई देबै। सुने ही तू खूब अच्छा गाना गावत हो, एक गाना हमका सुनाई देतू, डिब्बो हम तोका दई देई। बहुत अच्छा गाना गावत हो तू, हमार दिल खुश होइ जाता। गाना? ई के कहेस हो, हम गाना अच्छा गाइत ह? के बताएस तोहका? कहाँ से तू सुनि गया? अरे हम जानी थी, सुने ही, सब कहत हैं तू अच्छा गाना गावत हो, तनिक हमहू के सुनाई देतू, हमरो मन भरि जाते। कितना अच्छा लागत गाना सुने में तोहार। अगर गाना सुनाई देबू, आज ई डिब्बा हम तोका दई देबै, सही में तोका दई देब। आज तू गाना हमका सुनाई दे, देखा ना तोका हम डिब्बा दई देई। अच्छा, सही में दई देबा? झूठ त नाई कहत ह? इतना महंग तू अपना भी न लियाए है, खाली एक ही गाना सुने तू हमका दई देबा घियना? अरे हाँ, हाँ, दई देबै हम, काहे न देबै? जौन गनवा तू इतना अच्छा से गावत हो, दिल खुश होइ जात है। अरे बहिनी रे, ई मोटकी बनवरिया से का फुसुर फुसुर किहे परी है कब्बे से। हम जानत रहे धने के बीच में जरूर कुछ चलत बा। आज हम देख लेत ही भैया इनहू सभे के। आज तो हम देख के रहब, देखी का करत है मोटकी बनवरिया के साथे। पक्का दे देबा ना? भुलावत ना, बाद में ई जिन कहा कि बहुत महंग खरीदे है, गाना से काम ना चले। हाँ? अरे हाँ भौजी, कहि दीन ना दई देबै, काहे परेशान होती है? दई देबै के गनवा सुनाई दे, हमार दिल खुश होइ जाए, हम तोका डिब्बवा दई देबै। अच्छा, ठीक बा भैया, चलत ही गावै। कवन गाई? जिंदगी में जहर अपने बोआ जिन निरहू, जिंदगी में जहर अपने बोआ जिन निरहू, दूसर मेहरारू आई रोआ जिन निरहू, दूसर मेहरारू आई रोआ जिन निरहू। अरे हमरी माई, जिज्जी त लागत फंस गई हईन। ई त घिये के चक्कर में फुसलाइल है बाटे बनवरिया। अरे मोरी माई, गाना सुनावत हईन ओका। आई मोरी बप्पा, अब दखिनहिया कहे के परे। चलत ही उहीं से कहब, उहूँ के बुलाए के लियाओ। अरे वाह भौजी, वाह भौजी, कितना नीक गाना, कितनी अच्छी आवाज बा तोहार। बड़ा मजा आइगे सुन के, दिल खुश होइ गवा। अच्छा, सही में, सही में नीक गाना रहा हमार। चला ठीक बा, अब तो सुनि लेहा गनवा, अब लियावा घियना आधा हमहू के दई दा, हमहू पतराई जाई रच के। अरे हमरी माई, जिज्जी पतराए बिना घिउ लेत रहीन। अरे हमरे बप्पा, इनके बुद्धि उद्धि बा कि नाय? कबहूँ केहू घिउ खाए के पतरात हो? आई देख ला इनकर का कहाई, तबई कहत हन मोट के बाटिन जैसे वैसे इनकर मोट बुद्धि। अरे बहिनी, अब हम उठ के हियाँ से चली जाए। अगर मोटकी देख ले त मारे आफत कई दे हमें, कहे कि हमार बात सुनत हईन छुप्पे छुप्पे। चला भैया, ठीक बा, अब हमहू के दे दे डिब्बवा घियना के। अब हम जाई अपने घरे, गोरू पानी देखी। हमार भैंस कब्बे से चिल्लात हन, जाई देखी दुआर मुहार तनी। जानो भौजी, हम झूठ कहत रहे तोसी। गनवा सुने खातिर हम झूठ बोले है। तोहार गनवा बड़ा निक लागत है ना, यही बिना। ये घीना त हम अपने खातिर मंगाए रहे। अब एका हम लई जाते ही, तो ऐसी तू पतराबू ना, ऐसी और मोटाई जाबू। हे बेईमानऊ दहिजरा के नाती, रुका त, रुका, कहाँ भागा जाता है? कब्बे से हमका गाना सुने बिना फुसलाए परा रहा हो, ए दहिजरा के नाती। बतावा रा, देख ले हमका फुसलावत रहा गाना सुने खातिर, हमसे कहत बाटे कि पतराए वाला घिउ बाटे। दहिजरा के नाती, आवा हम तोहे खन के गाड़ देब। बेईमान, देश के चोर, हलकट कहीं के, हमका फुसलावत रहा कब्बे से हो। दोबारा अगर हमें दिखाई जाए ना, हम इनका छोड़ब ना। आवे ये हमरे सामने।